उ का तइबे? हाँ। एक ही चला खेल खेला जाए। कौन आटे? एक एक हाथ मरौवल होए। हाँ। जे रोए दे पहिले उ हारिए। हैं? मंजूर चला है? ठीक है, रखा बैग वैग। मंजूर है? हाँ, हाँ। चला हम मारब पहिले। मारा। मैडम जी नमस्ते। खुश रहा। आज कितनी गर्मी बा ना? हाँ। चलत जा, हाजिरी बोलत जा। एक पेन दे तो। पेनिये दे हो। जल्दी दे। पेन ना बा, पेंसिल है। लावा इहे दे। मैडम, पेनिये आज भूल गए हम तो। का करे आए बाटे? पढ़ाए। उ तो हमहू जानत ही आए बाटे पढ़ाए, तो पेन उन लेके आवे के चाही कि नहीं? तू तो बैगियो ना लाया हो। या धरे। उ हमार आए। अरे कोचिंग में कौन बैग चलत है यार? अच्छा। विद्यासागर। प्रेजेंट मैडम जी। प्रेम। Yes ma'am. Sachin. Yes ma'am. चलत जा, लावत जा, होमवर्क चेक करावा अपन अपन। मैडम जी, हमार तो ना लिही। काव? हाजिरिया। देबो तो ना भया। काव? फीसिया। चल आवत हन मुँह बनाए के। 4 महीना से वैसे चला आवत बाटेन, एको महीना फीस देक मन कहत कि नहीं? अरे तो बाबू भेजिहैं, दई देब। आ तोरे बाबू पता ना कब भेजिहैं। अगर अबकी महीना में ना देहा ना तो आया जिन, बता देत ही। झूठ बोलता है मैडम जी। का भा? इनके बाबू हर महीने फीस भेजत हैं, जौन अब पार्टी करत हैं हियाँ जाए के बाद। पार्टी करत है? नहीं मैडम जी, ये तो झूठा है। झूठा ना है तो हमका राइस और पिज्जा ना खवाए रहा है। फालतू ना बोलू, चपड़ चपड़ ना मेरे बहिने। बताओ विद्यासागर। जी मैडम जी। सबसे खतरनाक नदी कौन है? मैडम जी, भावना। ऊ कैसन? ओमन सब बहि जात हैं। बहुत तेज दिमाग बा तहार। नाम बा विद्यासागर, विद्या के एक बूंद ना बाटे। चल आवत ही मुँह बनाए बनाए। बताओ, सबसे पुरान जानवर कौन है? मैडम जी, जेब्रा। ऊ कैसन? मैडम जी, देखा, वो ब्लैक एंड व्हाइट रहत हमेशा। वैसे तूहू बाटा ब्लैक एंड व्हाइट। का देखत हमका तू? लगा रही है। देखत ना यहाँ। चश्मी लगाए चली जाबू, देखाए ना जेब्रा आट। तो तुहिन बताई दे, बड़का ज्ञान है। अरे यार, बकरी या भैया। ऊ कैसन? अरे, बहुत दिन से हमरे घर में बान्ही बा। का लखत है? इतना ज्ञानी बा, देख ल्या। चला, ये छेड़ी हुए बोकरी चढ़ावा जाबो करत है, उही तरह है ये बाटे तू। मैडम जी। हाँ। आप हाथी जियाए हैं का? मतलब? मतलब, हाथी के बच्चा खान लागत नहीं है। ज्यादा दिमाग खराब बा ता का? उहे डंडा उठा के मार तू ना मैडम जी, दो तीन डंडा। देखबे ना भाई, अब बोलत जा। बोला हो। अच्छा बतावत जा, टाइटैनिक फिल्म अगर भोजपुरी में बनी होत तो ओकर नाम का होत? मैडम जी, हम बताइए का, हमका पता है। हाँ, बतावा। नैया डूबल पानी में, सैया मरल जवानी में। हियाँ आवा पहले। हियाँ आवा, उठ के उबे। सही बताए मैडम जी। तो मऊ कहते ना, उठ के उबे हम। जा, शाबाशी ले लिया। के तोका पढ़ाइस? मैडम जी, एकर मोबाइलिया में देखे रहे। मोबाइल ज्यादा चलावत है का? नहीं मैडम जी, तनिस पाए रहे ना। तनिस पाए रहे। चला बैठा जा। ऑनलाइन वाला ज्ञान है ना। बहुत इनका आवत जात ना है, बस ऐसे बैठी रहत, मुँह बनाए हुआ घरे में। अब बस्ता उठाइए, चलाइए कोचिंग। तू आपे देखा बहुत, जौन वो छेड़ी चरावत रहता चौबीसों घंटा ना। हाँ, हम तो छेड़ी चलाई, तू तो गाय चरावत हू। हाँ, तो गाय चराई तो हमको चरावे द्या। हाँ, बहुत बना यहाँ बताओ, टाइटैनिक फिल्म भोजपुरी में। भारत नस के जौन मुँह आए ना, मारत बैंड होई गए। तू आपे देखा जौन गाँव खाएस ले है। ए, बीच से हट गया ना, तुन फोड़ दो। वो लखत है कब्बे से हम। तू सब मुँहे से उकरत है, हाथ पैर चलौते नहीं ने। तोहरे चलाई दी का? नहीं भैया, हम बैठा ही। सुनत जा, हम रही कि चली जाई? नहीं मैडम जी, रहा, पढ़ावा। नहीं, पढ़ लेत जा। अच्छा बतावत जा, अगर एक इंसान गूंगा बा तोका महेश महेश काहे कहत हैं? का बा बे? हमका ना पता है। तोका पता है बे? मैडम जी, ना पता। तोरे सबके दिमाग में गोबर घोरा बा, जौन समझ में ना आवत बा। का करे हियाँ आवत है? 4 साल से हम पढ़ावत ही, यहीं से आगे ना खसके आवे, सब जने यहीं रहि गया। उनके नाम बा महेश। अरे हाँ यार, ये तो जानत रहे, तबहू बतायो रही मैडम जी नामवा ना। हाँ। चला। ई देखत हा हो? नाही। ना देखबे। तू देखत हा? हाँ, वो तोहरे सकल खान उल्लू लागत है। अब पूछ ले। का बा अखिया में? मैडम जी, सब कहत रहेन, का आवत ही, आँख से आँख लड़त तो प्यार होइ जात है। हम कल गए, का आवत ही, एक खोए लड़की से आँख मिलाए तो ओकरे आई फ्लू भरान, हमरे आई फ्लू होइ गया, लाल होइ गया एकदम अखिए। एका भगावा यार हियाँ से। कुछ न होए यार, चश्मा लगाइ लेब भियान। चश्मा भियान लगाइ लेबे कि आज हियाँ बताए बैठा सबके होइ जाए। उठा तू हियाँ से खसका। सबके समय आवत है। ये मुझे लखा। जैसे टमाटर के समय आइ गया है, का आवत ही, वैसे न हमरो समय आए कभू, समझे, हमरो कीमत बढ़े। तोहार कीमत बढ़े कब? हाँ। जब न रहबे तब। आज सब जने एक हमसे वादा करत जा। जी मैडम जी, बतावें। कि नशा पत्ती ना करब। नशा पत्ती ना करब। कोनो लड़की के चक्कर में ना आउब। ना आउब। महतारी बाप के कहा मानब। कहा मानब। घूमे ना जाब। घूमे ना जाब। अपने देश खातिर जान देब। दे देब मैडम जी, ऐसे जान के करबे का करब? मतलब? का करब, जब कुछ करही के नहीं है, देश खातिर जाने दे के दे देबे। आउ कबे हमहू साथे चलब। हाँ। ता सबके दिमाग खराब बा ना एकदम। कौन दिमाग खराब है मैडम जी, वैसन कहते नहीं है। ई सब एक शिक्षित नागरिक के धर्म है। तो के का आवत है पढ़े ज्यादा सबसे? तो का? पढ़े में तेज तू ही ना, हम तो ना, हमका कुछ ना आवत। हमहू कुछ ना आवत भाई। तो आज के बाद से कोचिंग में केउ जने देखा ना पड़े, बता देते ही। अच्छा मैडम जी, अउबे, अउबे। अरे हम ना देखाब यार, हम तो ऐसे 4 महीने के फीस ना दी नहीं। हाँ, तोको ऐसो ना आवे के बा। हाँ, ना आउब मैडम जी, दूसर कोचिंग कल से अटेंड करब, ठीक है? हाँ, तो देखी तोका के फ्री में पढ़ाए देत है। फ्री में पढ़ाए देइहैं, हमारे बाबू के जौन आटे नानी, अबे जियत नहीं है। इतना बड़ा रिश्ता है। जाई मैडम जी अब? अब जा, जा और का करबे? छुट्टी? हाँ। बिहान छुट्टी है कि नहीं? हाँ, तोहार सबके रोज छुट्टी बा। ठीक। जानता अभी? का? हमरे घरे वाले कहेन है कल ना, हाँ। कहेन अगर ज्यादा नवादी करबे, उल्टा सीधा काम करबे, तोहार बियाह कराई देब। तब? अरे यार, पापा घड़ी तोड़ डाए ही, और हाँ। का होत ना, चार ठी बर्तन फोड़ डाए ही। हाँ। कमवे केउ ना देखता यार कि यार इतना नवादी कइके आई, हमका लागता बियाहो न हो पाए। हमका लागत है जौन हिसाब से बतावत है ना देखत है। और का यार? रहुए रह लेबे। रह भैये, उ का तइबे? हाँ। एक ही चला खेल खेला जाए। कौन आटे? एक एक हाथ मरौवल होए, हाँ। जे रोए दे पहिले उ हारिए। हैं? मंजूर चला है? ठीक है, रखा बैग वैग। मंजूर है? हाँ, हाँ। चला हम मारब पहिले। मारा। हार गए हो, ये तो रोवे लागे पहिले। हार गया ना? एकदम हार गए। अब दोबारा चली? आवा, दोबारा आ जा। कभी कैसन खेला, बिना मारे रो देता है यार ये। दूधा हमका मारू देहेन। हमका तोका बेवकूफ बनवता है, तोका मार के। रुका, कोचिंगियत मिलबे, बताई तोका हम।